और भैया हरे, का हाल बा? भले अहा? उम्मीद है कि सब जने भले न होब्या। तो भैया, जैसे कि जानत हा, तोहरे तरक्की के पीछे चार खूंटा गड़ा है, जेका तू उखाड़ के फेंक दे, तू अपने आप तरक्की कर ले जाबे। और चार खूंटा आटे कौन कौन, ई चीज जान ले, बहुत जरूरी है। काहे कि अगर उ चार खूंटा रही तो तू अपनी जिंदगी में तरक्की कभो न कर पउबे, पूरा जीवन न कर पउबे, चाहे जितना कमात कमात मर जाबे, लेकिन तरक्की न कर पउबे। तो भैया, पहला खूंटा है ब्राह्मण पुरोहित। घर बनावत है, घरे मा लाखों करोड़ों रुपये खर्चा कर डावत है, और ओके उद्घाटन करे के आवत है? ब्राह्मण। जब गृह प्रवेश होत है, तो पहले पंडित के बोलउब्या गृह प्रवेश करे खातिर। और गदेला पैदा करब्या तू, और हॉस्पिटल के खर्चा सब कुछ तू करब्या, और नामकरण करे के आई? पंडित। नामकरण करे के होई तो पंडित के बोलउब्या। तो ई तो है पहला खूंटा आटे, सबसे पहले एक उखाड़ के फेंका। आपन खुद घर बनावा, आपन खुद अपने माता पिता से गृह प्रवेश करावा, सब कुछ आपन खुद करा। अरे यार, का होई? कुछ न होई, ई सब एक बहम आटे। दूसरका खूंटा है उनके शास्त्र, जौन शास्त्र लिखे हैं, शास्त्र, वेद, पुराण, उपनिषद, ग्रंथ, दुनिया भर के जौन ई पाखंड बाटे। तो दूसरा खूंटा उ है मनुस्मृति, जेहमा महिला के बारे में बताए हैं कि बचपन में, मतलब जब पैदा होई तो पिता के अधीन रहिहैं, बचपन में पिता के अधीन, और युवावस्था में पति के अधीन, और वृद्धावस्था में पुत्र के अधीन रहे के होत है। अरे, महिला का मतलब बताए हैं कि महिला नरक के द्वार होत ही, मतलब कितनी गंदी गंदी यार गाली दे हैं। तो ई दूसरा खूंटा आटे, तो एका उखाड़ के फेंक द्या। और तीसरा का है? तीसरा है त्योहार। त्योहार सब जने मनावत है, लेकिन त्योहार के मतलब केहू जने नहीं जानते। अगर ओका सही से विश्लेषण करा तो त्योहार के मतलब होत है कि त्योहार मतलब तोहाय हार, कि तू अपने हार के जश्न मनावत है, मतलब अपने महापुरुषन के हार के तू जश्न मनावत है, तो उ आटे त्योहार। तो मतलब उन्हीं के कहे के आधारे पे तो सब ई त्योहार वगैरह बना है। तो त्योहार बिल्कुल न मनावा, कौनो मतलब नहीं है। तो ई सबसे पहले ई पाखंडवाद हटावा, त्योहार न मनावा बिल्कुल। और चौथा बाटे जौन ई दान पुण्य मतलब करत है, जब जैसे केहू मर और गा, तीर्थ स्थान पे गया, तो एक तो तू खुदे परेशान है भाई, तोरे घरे मा आदमी मरा है, जे भी मरा होए, बूढ़ बुजुर्ग युवा, तो तू तो खुदे परेशान है। लेकिन वो परेशानी में जौन है, तू उनसे मतलब, वो सलाह लेत है कि का करी, कैसे करी, दुनिया भर के बतइहैं कि आचक में मरा है, पाचक में मरा है, तो का निपोरा मदारा, दुनिया भर के बतइहैं। तो तू उनके बताए के अनुसार वो सब और एक खर्चा बढ़ाए लेत है। एक तो तू परेशान है, तोरे घरे में मातम मनावा है, और वो जौन बताए देन कि तू ई सब भेदभाव करे, नहीं तो ई होई, पाचक में मरा है, पाँच जने का लेके जइहैं, ऐसा भा, वैसा भा, दुनिया भरे के। तो ई सब उनके बिल्कुल न सुना, छोड़ द्या। तू अपने मन का करा, कुछ न होई। जौन है सब, जौन दिमाग में एकदम घोल दिहे है ना, तो एकदम से बैठ गया है। तो ई तो है चौथा खूंटा, ठीक है, उखाड़ के फेंक द्या। दान पुण्य अपने हिसाब से करा। तू अगर जहाँ जाता है, मान ले, तो दिखाता है कि वो बहुत कमजोर आदमी यह है कि तोका समझ में आवत है कि हाँ, एका एह चीज की जरूरत बाटे। मान लो तोका समझ में आता है कि बेचारा जैसे गया कहूँ भिखारी मिल गया, भीख मांगता है, अगर तोका समझ में आता है कि हाँ, एका पैसा दे दे, एका पैसा दे के एक कष्ट दूर हो जाए, तो बिल्कुल हुआँ ना सोचा समझा, जौन तोका दे हुए भगवान, तू दे दे। तो ई होइ गया, तू अपने हिसाब से करा जौन है। गदेला सदेला पैदा करत है, नामकरण कराए बरे उनके सलाह लेत है। शादी बियाह तू तय करत है और दिन तारीख रखे बरे उनके सलाह लेत है। तो भैया, ई सब बिल्कुल जौन है हटाए दे। अगर ई सब हटाए देबे ना, जौन दिन ई सब ओके देबे, उनके कहे के अनुसार ना चलबे, हमार दावा बाटे कि तू तरक्की अपने आप कइ ले जाबे। तरक्की करे से तोका दुनिया का कौनो ताकत नहीं रोक सकत। बाकी हम भगवान के विरोध नहीं करते हैं, अपन पूजा पाठ करा, लेकिन भगवान के साथ साथ अपने मेहनत पे भरोसा करा। काहे कि जब तक तुम मेहनत करबे ना, तब तक भगवानो तोहार ना साथ देइहैं। सीधी सी बात यह है। एग्जाम्पल के तौर पे तू खाना खाए बैठा, तू बहुत भगवान का पूजा पाठ करत है, बहुत भगवान का मानत है, खाना खाए बैठा, अब भगवान का नाम लइ ल्या कि हे भगवान, अब हमका खवाए द्या। देखा, खवावे आवत ही, तो भूख से मर जाबे, तड़प के मर जाबे, खवावे नहीं है जब तक तू अपने हाथे लेके खाबे ना। तो भैया, भगवान के साथ साथ तू अपने हिम्मत पे भरोसा, हिम्मत और विश्वास, अपने ऊपर विश्वास रखा, तब तोका कामयाबी मिली। बाकी जौन दुनिया भर के ढोंगी पाखंडी हैं, इनके तो बात बिल्कुल मनबे न करा, नहीं तो तोहार जिंदगी और नरक बनाए दीहैं। तो भैया, अपने जिंदगी के चार खूँटा जौन बा, ओका उखाड़ के फेंक दे, देखा तरक्की अपने आप कइ ले जाबे। धन्यवाद।